पतोहिया, ए पतोहिया, अरे कहाँ है रे तोन्ने? बताओ, एक भोरे जाके खेते में से कुल काम कइके हम चलियो आए, अब पता ना ये लोग खाना वाना बनाए हैं कि नाय बनाए हैं। यहाँ तो कौनो मिल देखाते ना हैं, पूछी कैसे? का रे पतोहिया, सुनत है कि नाही? तोन्ने बहिरी होइ गए का रे? खेतवा से होइके आइ गए अम्मा। खेतवा से होइके तो हम आइ गए, खाना पीना बना बा कि नाय? पता नहीं अम्मा, हम तो काम करत रहे हैं। उहै तो तोहरे मुँह से सुने चाही, तक सबेरवा से कौन काम करत रहू? जनबे करत हू अम्मा, हमरे दुइ ठू लड़के बच्चे हैं, ओइ लोग के नहवावे धोवावे में लाग रही थे। तीन तीन ठू पतोह रहत भरे में तोहरे लोग से लड़का बच्चा नाय संभरात है, एकरे माने खाना पीना नाय बनी? बड़की जिज्जी तो झाड़ू बहारू चौका बर्तन करत रहिन, और हम अपने लड़का बच्चा में रहे, और छोटकी तो अबहिन नई नई है, साज सिंगार में लाग रहत है। छोटकी अबहिन नई नई है तो का उ खाना पीना नाय बनाए सकत है? तोहरे लोग जब नाय आए रहे, अकेलवे कुल काम हम घर के संभारत रहे। अब तो तीन तीन जनी बाटू, घर के काम ढंग से होइबे नहीं करत बाय। ए अम्मा, खाली 2 घंटा रुक जाओ, अब झट से खनवा बना के लाके तुम्हें दे जात ही। 2 घंटा रुके कहत है उ। अरे 2 घंटा में तो हमार रतड़ी पतड़ी कुल खुरचे लागी। अरे तोहरे लोग तो 2 घंटा टाइम लेते हो खाली दाल भात बनावे में, हम तो 1 घंटा में दाल भात रोटी सब्जी सब बनाए नावत रहे। अरे अम्मा, चूल्हिया पर लकड़ी डेंगरी से खाना बनावे के बाय ना, देरी तो होइबे करी। कौनो गैस तो है ना कि झटपट खाना तैयार होइ जाई। तो का हम गैस से खाना बनावत रहे? हमहू तो चूल्हे पे लकड़ी डेंगरी जोड़ के बनावत रहे है। 1 घंटा में दाल भात रोटी सब्जी सब बन के तैयार होइ जात रहा। आ तू कहत है दाल भात चोखा बनावे में 2 घंटा टाइम लगी। जाए दो अम्मा, ज्यादा गुस्सा ना करो, हम जात है चहिया बना के लाके तुम्हें दे रही थी, तब तक बैठ के पियो। बताओ, घर में तीन तीन ठू पतोह बाटे, एक ठू बिटिया बा, ए लोग के रहत भरे में हमें कौन सुख मिला? पता नहीं कहाँ गवा हमार बिटिया, आवे दे ओका झोंटा ओनाए के पटक पटक के मारी। अरे पतोहिए नाय समझतीन हमरे बारे में, उ तो दूसरे घर से आए हैं, बिटिया तो हमार है, ओका समझे के चाही कि हमार माई खाए बा कि नाय खाए बा। जाए के देखी बड़की पतोहिया काव करत बा। का रे बड़की, काव करत रहे सबेरवा से? आज खाना पीना बनी कि नाही? देखत ना हुआ अम्मा की काव करत हई, कोयर तो बालत हई। एक सबेरे से उठ के झाड़ू बहारू, चूल्हा पोतब, चौका बर्तन करब, कुल तो हमही किहे है। ई कुल किहे तो ठीक है, लेकिन खाना पीना तो टाइम से बने के चाही। खाली अपने ही बारे में खाए के सोचे से तो नाहीं चली अम्मा। चार ठो गोरू चौवा है, उन्हों के बारे में सोचे के पड़ी कि वे लोग काव खइहें, जब कोयरवा नाहीं बली तो काव खइहें। और का करत है मझिलकी छोटकी, वे लोग से काहे ना कहती हूँ? बस खाली पटीदरिये में चूर रहो कि ई काव करत हइन, ऊ काव करत हइन। अरे तई घर के बड़ी पतोह है ना, तोका सोचे के चाही कै बजे खाना बने के चाही, कै बजे नाहीं बने के चाही। और केतना कमवा करीब अम्मा हम? बहरवा कुल कमवा तो करते है, भीतरो कमवा हमही करीब। करबू नाही, जब वे लोग नाहीं करिहें, तू ही करे के पड़ी, नहीं तो जाके वे लोग का समझाओ कि कै बजे खाना बनी, कै बजे नाहीं खाना बनी। तू ही घर के बड़ी पतोह है, वे लोग के जाके तुम्हें समझावे के पड़ी, कै बजे खाना बनी, कै बजे नाहीं बनी। जे बड़ी रहत है, ओकर पहिले चिंता होए के चाही कुल के बारे में। अब इहे सबेरे में उठ के खेतवा में हम कमवा करे जाइत है अपने, का तोहरे लोग से कहित है हमरे संगा चलो तुहू लोग काम करो, कुल अकेलवे करित है कि ना करित? और नाही तो बिहान से जितना खेत के काम बा, सब तोहरे लोग करत जाओ, घर के काम देखो हम कैसे संभाल लेइत है। अरे अम्मा, काहे इतना गुस्सान है, हमरे समझिए में ना आवत बा। का सोए उठ के तोहरे भूखिया लग जात है? काव कहे बड़की, सोए उठ के हमरे भूख लग गए? अरे 5 बजे उठ के खेतवा में चली जाइत है, जितना कमवा कइके आइत है ना थक जाइत है, और 9 बजे तो हमरे भूख नहीं लगी। जाए दो अम्मा, ज्यादा चिल्लाओ ना, नहीं तोहरे भूखिया औरो लग जाई। उतना ज्यादा हमसे सिफलाओ ना, जाके जल्दी से रोटी सब्जी बना के लाके हमें देव, हम खाई। काहे इतना हल्ला मचाए हुआ अम्मा? अब चट से खनवा बनी, पट से तुम्हें लाके दे दे, झट से तू खाए लियो। केतना अब्बे चट से खनवा बनी, उ तो हमही जानत है कि अबहिन चूल्ही अगिए नहीं बरा। बुढ़ौती में मनई के केतना भूख लागत, उ तो हमही जानित है। और ऊपरा से केतना काम करित है, तोहरे लोग का जनबू? अम्मा तो सहिए कहत हइन। का रे मझिलकी, कम से कम तोका तो सोचे के चाही कि अम्मा बूढ़ पुरनिया हइन, उनके भूख ज्यादा लागत है, तही खनवा बनाए दे। जीजी, तू तो जनबे करत हू, सबेरे सबेरे लड़कन के हगा मूत, नहाना धोना कुल देखे के होत है। आ हमहू लोग तो नहाए धोए के न चूल्हिया छुए जाइब, का बिना नहाए धोए खनवा बनाए देब? अब्बे बिना नहाए धोए खनवा बनाइब ना, त अम्मा खनवा खइबे नहीं करिहें। हमरे घर के उ नियम ना है कि पतोह बिना नहाए धोए जाए चूल्हिया छुई दे। अरे पतोह नहाए धोए के तब चूल्ही छुए जाई। तब चुपचाप बैठी रहो, जब उतना नियम देखाइबू तब तो खनवा बनावे में देरी होइबे करी। जाए दो अम्मा, मझिलकी कहा देव, हमरे नैहरवा से हमार माई खिचड़िया जौन भेजे बा, ओही में चिवड़ा गट्टा बा, चलो तुहे दे दे, बैठ के खाए लो। बताओ, रोज सवेरे सवेरे जब हम खेतवा में से आइत है, हमार रोटी सब्जी खाए का आदत है। अरे नहीं देखो, हमें सवेरे सवेरे चिउरा गट्टा खियावत हैं। अब पतोह के राज में ना बहिनी, इहे कुल खाए के मिली। ज्यादा कुछ बोली ना, जौन मिलत बा उहो नहीं मिली। सिंगारदानी छोटी है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया, हाय दैया दैया रे, हाय दैया दैया, हाय दैया दैया रे, हाय दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया। जल्दी से तैयार हो जाई, नहीं अम्मा अब्बे चार ठो बात हमें सुनावे लगिहैं, जैसे जिज्जी के चार ठो बात सुनाइन है। लुकाए लुकाए हम देखत रहे जब अम्मा जिज्जी के चार ठो बात सुनावत रहिन, यही से हम निकरबे ना के, नहीं हमहू सुनाई जाइत। का हो हमार नानी, हरदम सजते संवरते रहबू, खाना वाना नाय बनी? इतनी जून होइ गए, अबहिन हमरे मुँह दाना नाय गए। ले, अब तो अम्मा हमहू चार ठो बतिया सुनइहैं। यह जाते तो रहे अम्मा खनवा बनावे, तब तक तू आए गयू। ई खाना बनावे के टाइम है कि सवेरे सवेरे मनई खाना बनावत है? अब तू खाना बनावे जात है, तो कब खनवा बनी, कब मनई खाए के पाई? इतना सवेरे सवेरे केउ खाना खात है अम्मा? हमरे नैहरवा में 12-1 बजे के आगे केउ खनवे नहीं खात है। ना ई तोहार नैहरवे है और ना सहरवे है, ई गाँव देहात है। इहाँ मनई सवेरे सवेरे खाना खाथिन। इहाँ तुहें सवेरे सवेरे खाना बनावे के पड़ी। अरे ई काहे न कहा तू, जब तुहें सजे संवरे से छुट्टिया मिली तब ना तू खनवा बनैबू। का इतना परपंच गढ़त है कि इतना सवेरे केउ खाना खात है? जात है जल्दी खनवा बनावे अम्मा, लेकिन काहे तू इतना गुस्सान है, हमरे समझिए में नहीं आवत बा। जेकरे भुखिया लागत है ऊ न जानत है। तोहरी नाई ना कि मरद लाके चोरवाए लुकाए के तुहें दे दिए बा, निकार निकार खात है। हम कहाँ से पाइब? हम तो तोहरे भरोसे है ना। जा जल्दी खनवा बनाओ जा। एक ठू हमरे बुढ़ऊ हईन, हमरे लिए कुछ लाके रखबे ना करतिन कि लाके रख दे, हमहू निकार निकार खाई। एक ठू हमार बेटउआ है, अपने मेहररुआ के लिए लाए लाए रखे रहत है, कल्ले में निकार निकार खावा करत है। कितना बढ़िया हम लुकाए के बैठी रहे, अम्मा वहू आए के हमें चार ठे बतिया सुनाई चली गईन। कहाँ रहे रे छोटकी सवेरवा से? नहाए धोए के तैयार होत रहे जिज्जी। जल्दी जल्दी खनवा बनाए के दे दे छोटकी अम्मा के, नाही तो उनके गुस्सा त जनबे करत है कैसन हईन। का करी जिज्जी, सवेरवा अखिया जल्दी खुलई नहीं जनते। बतिया तोर हम समझत है छोटकी, लेकिन का करबे, हमरे लोग का त ई ससुरार है, नैहर तो है ना कि 8 बजे तक सोई रहब। बिना काम किए गुजारा ना होई। सास केतना करिहें बेचारी, बहरो करिहें, भीतरो करिहें, तो हमरे लोग का करे बाटी? अम्मा जौन कहत हईन, कौनो गलत नाय कहत हईन, सहिए कहत हईन। सुने में खराब लागत है, लेकिन बतिया सही कहत हईन। अम्मा 5 बजे खेते में चली जाथिन, कुल काम कइके चली आवथिन, हम लोग सोइए रहित है। ई तो अच्छा बात ना है छोटकी। गलती तो हमही लोग का है ना छोटकी। तीन तीन ठू पतोह रहत भरे में अगर सास टाइम से खाना ना पावे तो उ डटिहे नहीं। नाही जिज्जी, अब ऐसन गलती ना होई। बिहान से बिना नहाए धोए हम खनवे बनावे बैठी आई। तोका बिना नहाए धोए खनवा बनावे के हम कहत हई? अपना तो चार ठू बतिया तै सुनबे करबे, हमहू चार ठू बतिया अम्मा से सुनवइबे। अरे सबेरवा तनी जल्दी उठे का आदत डार, के कहत है उतनी देर के उठे का? अगर सबेरे सबेरे तै उठ जइबे तो नहाए धोए के जल्दी जल्दी खनवा बन जाई, अब अम्मा टाइम से खाऊ के पाए जइहें। बिना नहाए धोए पतोह का चूल्हा चौका छुअत है। केतना समझाई ये लोग के, जेतना सोचित है अम्मा से गरिया ना सुने के पड़े, ओतना ये लोग गरिया सुने वाला कमवा करत हिन। मोटकी, ए मोटकी। का रे मोटकी, का सबेरवे से चाँय चाँय लाग बा घरा में? तोहार माइये तो लगाए हैं सबेरे से। ऊ काहे के? अरे छोटकी के लइके। जब छोटकी देरी से उठी, टाइम से खनवा नाय बनी, त अम्मा चिल्लइहे नहीं? अब तू ही बताओ, हम काव काव करी? गोरू बछरू देखी कि चौका बर्तन करी कि खाना पीना बनाई? छोटकी तनी से खानो नाय बनाई सकते। अपना तो चार ठे बतिया सुनबे करत है अम्मा से, अब ओकरे चलत हमहू के सुने के पड़त है। अम्मा कहतिन, तू घर के बड़ी पतोह है, तू सबके समझा ना सकतू काम धंधा। काहे, मझिलकी नाय बनाए सकी रही है, ऊ काव करत रही? अरे ओकरे छोट छोट दुइ ठू लड़के हैं, सो उठ के उन्हन के हगावत मुतावत है, पहले जाए खनवे बनाई दे दौड़ के। जब लड़कवन से अपने छुट्टिया पाई तब ना नहाए धोए के खाना बनाई, तब तक तो बहुत देर होइ जाई। छोटकी के तो कौनो लड़के बच्चे ना हैं, ऊ तो चाहे सबेरवा उठ के नहाए धोए के खाना पीना बनाए सकत है, लेकिन नहीं, नैहरवा का आदत ओकरे यहू पड़ा बा। तो जाए के तै समझाओ ओका, तै तो बड़ी जेठानी है ना, तै तो समझाई सकत है। इहे तो ओका समझाए के आवत हई, कहा तो बिहान से सबेरवे सोए उठ के खनवा बनावे बैठ जाई बिना नहाए धोए। अपना तो चार ठी गरिया सुनबे करी, हमहू को चार ठी गरिया अम्मा से सुनवाई। का रे भुक्खड़ दलिद्दर मरभक्खी, तोर महतरिया अबहिन भूखे पियासे बैठी बे, आ तैं गबर गबर तिलवा बैठ के खाथे। जब आपन बिटिया अइसन बा त पतोहिया के काव कहे जाई? बगलिया के चाची जउन है छेदी के माई, ऊ हमें दिहिन है तिलवा, उनके पतोहिया के नैहरे से खिचड़ी आए रहा। अपना तो मांग जांच के आपन पेटवा भर लेते, लेकिन अपने महतरिया के बारे में एको बार सोचे है कि हमार महतरिया खाए बा कि नाय खाए बा? त यह में कउन कहे वाली बात बा माई? ले दुइ ठी तिलवा तहू निकाल के खाए ले। अरे अम्मा, पतोह के गुस्सा बिटिया पे काहे उतारत है? चलो चल के खनवा खाए लो, खनवा बन गए बा। आज तो सबके छोड़ दिहे, बिहान से अगर सबेरे सबेरे हमें खाना ना मिला, तब वही लागे सबके बताइब। जब तक अम्मा चार ठो बतिया सबके सुनाए नाहीं लइहें, तब तक जैसे उनके खनवे नाहीं हजम होत है। अपने बिटियो के नाहीं छोड़तीन। जब अपने बिटियो के नाहीं छोड़तीन, तो पतोहिए कौन खेत के मुरई हन? अरे चुप मझिलकी, सास के ऐसे नाहीं कहा जाता है। चलो अपने अपने काम में हम लोग लग जाई।